मैया तेरी ज्योति को घर घर में जलाना है। मैया तेरी ज्योति को घर घर में जलाना है। मैया तेरे माथे की बिंदिया ये चमकती है। मैया तेरे सिंदूर पे मेरा दिल तो दीवाना है। मैया तेरे सिंदूर पे मेरा दिल तो दीवाना है। मैया तेरी ज्योति को घर घर में जलाना है। जब जब चैत कुंवार आवेला, हो जागी तारनवा के डोला हमरे द्वार आवेला। लाल लाल डोलिया के लागे कहरवा, माई के दुलरुआ बघवा बनल कहरवा। लाल लाल झंडा फहरावत आवेली, हो जागी तारनवा के डोला हमरे द्वार आवेला। जब जब चैत कुंवार आवेला, हो जागी तारनवा के डोला हमरे द्वार आवेला। अरे वाह बड़की जिज्जी वाह, जौन बढ़िया गाना गायो कि एकदम आनंद आइ गए। अरे बड़की जिज्जी, अकेले अकेले गाइ लेत हेउ, हमहू कहिया बलाए लेहे होतू, आखिर हमहू गाय बजाए लेइत, माता जी के भजन कइ लेइत। आ मिसराइन आओ, गए रहेन तोहरे घरा बलावे, तू रहबे नाहीं किहू। तहर बिटियवा रही, कहिस कि बड़की अम्मा हो, अम्मा हमरे गई ही चरी काटे। त कहेन बच्ची हो, जो तहार अम्मा अइहैं ई, त बताए दिहू कि आए रही बड़की अम्मा बलावे भजन गावे खरती। अरे का बताई मोटका, जैसे घरा चरियो के बोझवा पटकेन, तहार अवजिया हमें सुनान, हम दौरी दौरी चली आएन, कहेन देखा वह मोटका गावत ही, केतना सुंदर भजन माता जी के। आओ, आओ, बैठो, देरी ना करो, एकाध भजन तुहू गाओ। लियो, बैठ गयन बड़की जिज्जी। का रे ललकी दखिनाही, बूढ़ा कहाँ गई बूढ़ा? उहै तो हमहू सोचित है बड़की जिज्जी कि भिन्नहुखवे से बूढ़ा कहाँ चली गई। भले नाहीं है बूढ़ा, नाहीं होती बूढ़ा तब तक आफत मचाए देती। का भिन्नहुखवे बैठ बैठ सतियार सब जनी गावत हो? अब बहिनी कहाँ चली गई बूढ़ा भिन्नहुखवे से? कहूँ लापता तो नहीं होई गई? केहू साथ भाग वाग तो नहीं गई दादा? अहि रे मोरी मैया, जब तोरी दखिनाही के भला हुए। अरे बड़की जिज्जी, हम मजाक करत रहे, मजाक। लेकिन बड़की जिज्जी, तू सही मान लिहू, ई सोचे वाली बात है कि बूढ़ा भिन्नहुखवे से कहाँ लापता हैं। लेकिन ई सोचे वाली बात है, बूढ़ा गई तो गई कहाँ? ना हमसे बताई के गई, ना ललकी तैसे बताई के गई, ना दखिनाही तैसे बताई के गई, तो कौन इतना बड़ा इमरजेंसी I के फाट परा कि बूढ़ा बिना बताए केहू का गई? गई तो गई, आखिर कहाँ चली गई बूढ़ा कि अबहीं तक आई नहीं? कौनो कामे से गए होइहैं, न टाइम पाई होइहैं तोरे सबसे बतावे कहिया, तो बिना बताए चली गई। मिसराइन बहिनी, बूढ़ा चाहे जहाँ जाती, लेकिन बिना हमसे बताए कहूँ जाती नहीं। गए होइहैं बड़की जिज्जी, कहूँ से अइबे करिहैं, गाय दो एकाध ठो भजनिया हमहू सुन लेई। ऐ जरे जाए बहिनी, कवन भजन गाई, आधा जीव तो बूढ़ा म लाग है। ऐ जाओ बड़की जिज्जी, कौनो बूढ़ा छोट भरे गेदहरा हैं कि चली गई ही नाई अइहैं, गए हैं कहूँ से अब्बे अइबे करिहैं, है नहीं तो। बड़की जिज्जी तू झूठे परेशान हो, अब्बे बूढ़ा अइबे करिहैं, गाओ एक ठो गाओ। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे फुलवा कचनार बाय, कोई ना तोड़नहार बाय नाय। मैया बगिया बीचे फुलवा कचनार बाय, कोई ना तोड़नहार बाय नाय। फुलवा तोड़े कृष्ण मुरारी, जेकरे संगवा राधा प्यारी। फुलवा तोड़े कृष्ण मुरारी, जेकरे संगवा राधा प्यारी। इनके हाथवा में हो, इनके हाथवा में बंसी के तान बाय, कोई ना तोड़नहार बाय नाय। इनके हाथवा में हो, इनके हाथवा में बंसी के तान बाय, कोई ना तोड़नहार दखिनाही, काहे मुँहा बाइल हिस रे? ये बड़की जिज्जी, पछवा देखो, पछवा। चौको न ललका, एक ठो तुहू गाय दियो। मैया तूने नारी का क्या भाग्य बनाया है, मैया तूने नारी का, सीता जैसी नारी को रावण ने सताया है। उनके पति ने उनको वन वन में घुमाया है। मैया तूने नारी का क्या भाग्य बनाया है। द्रौपदी जैसी नारी को कौरवों ने सताया है। उनके पति ने उनको जुए में हराया है। मैया तूने नारी का क्या भाग्य बनाया है। मीरा जैसी नारी को इंद्र ने सताया है। उनके पति ने उनको प्याला विष का पिलाया है। मैया तूने नारी का क्या भाग्य बनाया है। अरे या हमार बड़की जिज्जी, पछवा देखो पछवा। अरे दादा रे दादा, ई दसा देखो बड़की जिज्जी। का हुए रे, कुल अचंभव होई गे हइस, बाघ वाघ आई गे का पछवा? अरे मोरी मैया रे मैया। घुघुटहियो दखिनहियो, अरे कुछ बोलबो करबू कि खाली मैया दैया करबू? अरे हमार बड़की जिज्जी, बूढ़ा हुए बूढ़ा। आय बूढ़ा? कहाँ रे ललकी दखिनाही, कहाँ बूढ़ा? अरे मोरी मैया रे दैया रे दैया, ई भिन्नहवै भिन्नहवै बूढ़ा मंडी चली गए रही का? अरे मोरी मैया रे मैया, एक घर पूरा केरवै, टोकरी भर सेव अंगूर। अरे दादा रे दादा, ये तरह फल फलूट लावे बूढ़ा हमरे मंडी चली गए रही का? तब्बे तो बूढ़ा सबेरवे से गायब हैं। अहि रे मोरी मैया, जरे जाए बहिनी, एन्हन भतार काटिन तो दुवरिये के बैठी टुकुर टुकुर ताकत ही हैं। अबे ले जाए घरा महिया धई दियब, कुल घपक ही दिया है, अक्को न हम पाइब। जाइत ही पिछुअरवा कई वही खिड़किया कई घरा महिया धरब। अरे मोरी मैया रे मैया, ललकी, दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, हाँ बड़की जिज्जी। देखत है रे, ई तो बूढ़ा लौटि गई लइके। बड़की जिज्जी, बूढ़ा जानो अपने सबका देख लिही, यही क मारा लौटि गई। पछुअरवा कई जानो जइहें घरा महिया बड़की जिज्जी। बूढ़ा अगुअरवा कई एकरे मारा लइके नाई आई कि एनहू सबका दिए लिए एक परे, यही क मारा बूढ़ा पिछुअरवा कई लइके गई। खाली बूढ़ा अपनेन जुगाड़ महिया हई, हमरे सबके नाही। सही कहियो, बूढ़ा खड़न गोड़े वापस लौटि गई। देखी थे बूढ़ा, तू कहाँ लुकवावत हो? चलो बूढ़ा, तू डाँड़ डाँड़ तो हम पात पात। देखियो बड़की जिज्जी, बूढ़ा केतरा चालाकी की, भूसा म लुकवाए के आए रही, भूसा मा। ई नाई जनती बूढ़ा कि हमरे पतोहियन के नजरिया से बच नाई पाए। बैठो बड़की जिज्जी, यहीं खाई लियो, ये बूढ़ा थोड़ो आए पइहैं। बैठो बड़की अम्मा, यहीं बैठो, यहीं रपट लियो, रपट। हाँ, यहीं बैठो, चलो खाई लीन जाए। बूढ़ा अकेले खाए के चक्कर महिया रही, ई नाई सोची कि लाओ एक ठो कुल पतोहियन कहीं अपने दे देई। आपन वही घर मा नाची नाची हेरो। अरे खाए खाए जल्दी खसक लिया जाए। चलो बूढ़ा के कुल केरा गटकी लिया जाए। हाँ, कुल सेवा अनरवा केरवा खाए लिया जाए। हाँ, कुल सेव ओ केरा खाए लिया जाए। चला बूढ़ा के फरहरी गटकी लिया जाए। चला बूढ़ा के फरहरी गटकी लिया जाए। अरे खाए खाए सेहत बनाए लिया जाए, चलो बूढ़ा के कुल फरहरी गटकी लिया जाए। अरे खाओ रे तोरे सब जनी खाओ, का मुँहा बाए बाटू? जब तक बूढ़ा टूढ़ा आवे तब तक खाए पी के कुल चंपट होई जाओ। अरे हमारे बड़की जिज्जी, पाछे देखो पाछे। का पाछे देखी घुघुट्टा हो, कलुए तो बैठा हुआ हमरे पछवा। ए बड़की जिज्जी, एक दाईं देख लिया पिछवा। का जनी का सब जनी हरदम डेरानी रहत हू। हियाँ बूढ़ा टूढ़ा का अवइहैं? अरे बूढ़ा टूढ़ा वही भूसेले महिया नाची नाची अपन हेरत होइहैं, अपने सब खाए पी के चलो चिक्कन कइ दीन जाए तब तक कुल।